कही रे दुलहिनिया, हम तो खुदै सोचत रहन कि उ ना आवत डैनिया तो नीक रहत, लेकिन अब आए के तो का कइ सकित है। का भगैबो करबे बहिनी, तो पुलिसवा आइ जइहैं, हाँ, उल्टा लइ जइहैं, हम्मे सबका जेलिया में बंद कइ देहैं। अरे बहिनी, घर भर चला जाए, जेल काटा जाए, ओसे तो भले है कि डैनिया यहीं परिन रहै। अम्मा, हम्मे सबका का करक है, हम सब कौनो मेर तो रहि लेबे, लेकिन सबसे ज्यादा दुख तो एका छोटकी का है। अरे हाँ अम्मा, वो हमार सौत नाई, हमरे जीव के काल हुए। अरे अम्मा, हम उनसे कहन ना कि हमरे एक ठो धोती है, वह एक ठो पहिरित है अतना दिन से, तो एक ठो धोती ले आयो और मेकअप के सामान हमार घटा वका ले आयो, तो घरा ना लेके आओ, यही चन्निया पहिया हमें लाके दे दियो। अरे अम्मा, का जनी कहाँ से ओका भनक लाग गए डैनिया कहिया कि हमसे पहलन जाए के चन्निया बैठ गए। अरे अम्मा, जैसे लेके आए चन्निया पे ना आवे के पाए, तैसे उ सड़किया पे यहाँ जाए के छोड़ ले झोरवा। हाँ? तू ही बताओ अम्मा, ऐसा ही करे तो कैसे हम रहबाए? काव कही रे दुलहिनिया, हमसे तो कुछ कहते नाई बनत है, का जनी काहे इतना आते मचाए है। अगर तू कहती हो अम्मा तो एक दिन तीनों जनी मिलके वही घरे में ओका कूट देई अच्छे के, बस हो जाए वो दुरुस्त। आई रे दुलहिनिया, केहू के बिटिया के ऊपर हाथ उठाए नीक नाई है। अब ये बताओ अम्मा, जौन वो तो अत्याचार किया है, वो नीक है? है जौन करत हुए दुलहिन, करई दियो, देखी था कतना दिन ले करी हैं। बनाए के धई दियो, कुल ढोए ले जाती, अपने घर में धई लेती, दाल, सब्जी, भात, दूध। आय जो दुलहिन, तनिका सही घरे बनाए डारा करो, आ? अरे अपने घर में अनाज के कमी है, जब गलतियां हम सब कइन डारेन है तो भोगे तो परबे करे। जब बियाह कई के लायन है बहिनी, तो कुछ ना कुछ तो झेलहिन का परे। सही कहती है वो अम्मा, धन के लालच में यहाँ हम सब मारे अपने घर का सत्यानाश कई दिहन। नहीं था इनके छोटको के अम्मा बप्पा से गलती होई गवा, आय, उनके लड़का होई गवा, नेवासा नाई दिहन, तो ओकरे चक्कर में हम सबका नाई परे के रहा, तनका सबर करे के रहा, हाँ, ना छोटको भगावा जात। हाँ, अम्मा, हम सब छाछर माछर होई गन, हाँ, वही के मारा गलती कई रहे, तनिको सबर नाई कई पायन। ठीक कहत हो रे दुलहिनिया, हम तो बहुत पछताइत है। हाँ, बड़की जीजी, तू कोयरवा लगाए दो, हम बाल ले तो वही लागे आई चौका बर्तन करी। अरे हे मझला जिज्जी, जा तू दोनों जनी मिलके कोयरवा ओयरवा काट बाल लियो और हम घरे टहलिया कुल कइ लिया, बढ़िया चिंता ना करो। देखो छोटकी कतना नीक है, आय, अतना बढ़िया ओकर सहूर रहा, तबो हम सब बौरान रहे, मति मारी रही हमार सबके, ओकर डैनिया कहे लायन धन के लालच में। हाँ बड़की जिज्जी, वही बतिया घुमाए घुमाए के ना दौड़ दौड़ कहाओ ना, हमार जीव जरी जात है। हाँ? अब चल। निका चली, हमहू कहूँ घूम टहर आई, जीवान के आई हैं। ए घरे में है, जीव भी आई जात है, तमाशा देख के। अरे हे माई, माई। आओ लाए है आओ। ए भैया, जैसे कुछ सामान लेके आई था, तैसे ही कुकुरिया जुरते फाट परती है। और हमरे माई वाई का जनी कहाँ गायब होई जाती हैं। अरे मोरे मैया रे मैया, अरे बपई रे बपैया, तना सामान का हुआ कुल लायो है? हमारे कुल हमरे ताई लाए है आओ। हाँ, हाँ, तुहिन घरा में अकेले हयो, बाकी तो हमरे केहू हइये नाई है। माई, अरे हे माई, बड़की भौजी, ए मझिला भौजी, छोटकी, केहू हयो हो घरा में? जब से हम आए ना है, तब से सीधे मुँह हमसे बात नाई करते हो है। अपने पहिलकी मेहरारू से बहुत मीठ मीठ बतुआत हौ, बोलत हौ। का करी, जैसे हमार बोले मन कहते तहिस तो बोलब। अरे हम तुहे काटे दौरी था, खा ली था, यही से हमसे नाई बोलते हो सोझे मुँहे। ढेर हमसे होशियारी ना किहो, बताए दीत है, नहीं तो ई जियल के सैर करवा देबे, हवा औलाद दोनों खा लिया बहु। हाँ? ए मोरे बहिनी रे बहिनी, धमकाए धमकाए के मर्दे के दिल में जगह बनावत है। अरे जब तहर सहुरवा नाई ठीक है, तो का वो तुमसे नीके से बोला है? उनके जीव में तोहरे लिए तनिको प्यार हुआ है। बड़की जीजी है, तू तो बीच में बोला ना, तू सब जानी हमार दुश्मनी है यू। सब जानी चाहती है कि हम ये घर में ना रही और तुम्हें सबका फैलहरा हो जाए। ये तो हैया है, तो जाओ चली जाओ। तेरा चक्कर में ना रहो, हम कहूँ ना जाबे, यहीं रहबे, जानियो। ए घर में रहब, तोहरे सबके खोपड़ी मूंग डारब। ये भतार काटो, तहार सत्यानाश हुआ, तू हमरे सबके मूड़े पहिया मूंग ना डार पाइबे। तुहे मूंग डारहिन का हुआ तो नहीं, बूढ़ा के मूड़े पहिया मूंग डारा, हाँ, नहीं तो। तो देखो तोहर भौजाई कैसे हमसे बाजती है तोहरे सामने, लेकिन तू बोलते हो नहीं कुछ। तू दोनों जनी लड़त हो तो हम का बोली? हाँ, बीच में बोल के तीत होई जाई हम। बेचारा कामे पर से आवत है तो रोज ओकरे जीव का कर कचना दियत ही सब जनी। मारे हई अकच्छ की हाँ हई। सबके जाते बेचारा कहियो एक घूंट सुख से पानी नहीं पिए पावत। इनका कहो बूढ़ा, हमें तो ये घर में बेकार हैं, बाकी सब नीक है। तो नीक तो सब हइया है, अबहीं तक तो हमरे घर में झगड़ा नहीं होत रहा, जब से तू आई गई हो तब बस तो ई कुल होत है। लेकिन ए बूढ़ा, ई ना सोचो कि ये चली जाई हैं, हम जाब ना यहीं से, तुहे घर भरे कहिया अगुआ तक दम लियाब। ए भतार काटो हलवाई के नानी, ए हम्मे धमकी ना दिहो, हम्मे का अगुआइबो, अगुआओ जाए के अपने माई और दादा कहिया। आ देखो दादा, हमरे घर दुआर, खेती बारी, हमरे गेदहरा, और आई है हमहिन कहिया और बाप देखावे नानी नहीं कहे। ठीक है बूढ़ा, इनके खोपड़ी तो बैठ के यहीं रहबे हम, हाँ? तहार सबके कुछ ना कह पाए तो इनका तो बिगाड़ब। ए लाओ, हमें कुल दियो सामान, देखी तो केकरे औकात है जे हमें रोकत है। अरे मोरी मैया रे मैया, हाय रे बापा, कुल उठाए लिहा जात बाय। अरे, अरे, ई ताई के का करत है यार? छोड़, छोड़। के है। हाँ, छोड़ देउ, अब्बा अम्मा बाँट के दइ रहे। अम्मा ना टम्मा, हैं? हाँ, तोहरे कमाई फली हमार अधिकार है। ये ला हमें दियो, लइके जाई। अरे हुआ देख के नानी आवा का कुल उठाइ लिहा जात बाय। छोड़ रे छोटकी, छोड़। रुकी रहा अम्मा, परेशान ना हुआ, अब्बा इनका हम बताई थे, देखी तो कैसे लइके जाती हैं। ना तोहरे हक ना है, इनके कमाई हमारो हक है, और हमारा नहीं, इनका बड़की जीजी का है, मझला जीजी का है, अम्मा का है, आपका हिस्सा दे दो, आपन लइके जाओ। घर मा रहे को तो हिसाब से रहो, जौन जेकर हक है तौन मारो ना, अकेला जानी कि नाही। केहू का हक ना केहू का अधिकार, हम कुल लेबै। देखी तो केकरे कतना औकात है, हम्मे रोकत है। ई तो चुपाई मार के दइ दियो सबका, ना तो यही दुआरवा तुहे उठा उठा के पटका दूँ। आउ कहू हड्डा हा, तू हमें धमकी देबो मारे कहिया? चार हड्डी लिहा है ना, हुमक देब करकराए जाए तहार देहिया कुल, हैं नाही तो। ठीक है नानी, आज तू अंदाज लियो केकरे ढेर जांगर है। ये तो तू फिर अब लाइन लियो। आज तुहे हमहू कचर दी है ढंग से। ये मोरी मैया रे मैया रे, देवर बबुआ छोड़ाओ ना तो बाज जइहें दोनों मिली। ए भौजी, अब हम काउ सम्हारी, मेहरारू मेहरारू मैटर है, तुहीं जाइके सम्हारो। अरे मझला भौजी, तू लंगिया काउ लखत है खड़ी होई काय? जाओ छोड़ावो। अरे नानी, अब रहाई दियो ना, अत्याचार मचावो। नहीं अम्मा, आज हो जाए दियो, ये बहुत अत्याचार मचाए हैं, आज इन्हें शुद्ध कर दिया हम। लागत है तू ऐसे ना मनबो, लियो फिर लाइन लियो। अरे छोटकी, काहे एहिमे रुकी हयो? काहे ना इन्हें निहुराए के गमा गम देती हो? ए घुंघोटा हाओ, ढेर बनबो ना तो बा इन्हें छोड़ के और तुहिन का यहाँ पटके लागब। ओ देखा इनका डाइनियों के, तू हम्मे मरबो, ढेर बनबो ना तो बा हम आए तुहे हुमके लागब। ए छोटकी, लगा दुइ चार मुक्का इन्हें घमा घम। अरे छोटकी, मार का गल फुल नहीं आ कहीं हाँ। लागत है बूढ़ा कि तोहरा सामत आहे बुढ़ापी बेरा, सठियाए गए हो तू, एक्के पटकना पटकब ना बा देहिया तहार चरमराए जाए। हाँ? तार काटो नहीं के, तू हमरा अम्मा धमकी दिया बा, वो तहार सास हुआ, तू मारत कहत है, लियो नानी, ले लियो। अहो सही, अब ठिकानी है ये नानी। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे, मार छोटकी मार। मार दनादन छोटकी का, बहुत इनके फीस भरा है, कुल निकल जाए आज। कल जाट रहा, मिर्गहा, हड्डहिया, अब तहार हम बताई थाए। मैं तू मरबो, लियो नानी, अब ले लियो तू। बची रहिस रे छोटकी, बची रहिस, बार तू उखाड़ती हई। ए नानी, बरा हमार छोड़ दे ना तो ठीक ना खाए। ये भतार काटा, तू हमें मरबो? ए मोरी मैया रे मैया, देखी नानी मारे डारत बा छोटकी का। कौनो छोड़ाओ रे, आ बूढ़ा छोड़ाओ। हाँ? पकड़ टंगरिया तहार फेंका जाए चौराहो गिरबाओ। ये मोरे मैया रे मैया, तो महाबली होई गए है, सबका मारे धमकी दिए ते बाय। आओ बड़की जिज्जी, महाबली नाई, तू तो कहबो बजरंग बली होई गए हैं। हम तो कही तो चलो हम दोनों जनी मिलके एका कूट के धाई दीन जाए। नाही मझला जिज्जी, तू सब रहा दियो, मुकाबला हमरे दोनों जन का है तो हमरे दोनों जनी लड़ब अच्छे का है। ले ले, अब मजा ले। डाइनियो, नाही तो तू हमें पटक दियो, रह जाओ डाइनियो। अब मजा आए डाइनियो। अबहीं तक झांसी की रानी भय रही, बजरंग बली भय रही, अब तहार सारा मुराही ढील होई गवा। अरे दादा रे दादा, के बचाए ले, ऐसे हम्मे मारे डारती बाय। अरे का होई गवा? तहार जांगर कुल हेराई गवा, कहाँ सहायता मांगती है यू? अरे मोरे बहिनी रे बहिनी, कुल का हुआ था हमरे घरा में यहाँ? देश दुनिया तमाशा देखे हमरे घर का। अरे बहिनी, अगर एका कुछ हुए तो हम पूरा घर भर फंस जाबे। हे छोटकी, हे रहे दे, रहे दे, बहुत होई गवा। रहे दे छोटकी, बहुत होई गवा, अघाई गई है। अरे बूढ़ा संतोख है का, तू का पिटवाए लिहू, हम्मे खुश होई गयू। हम पिटवाना कि अपना जाति पीटी गयू है। जब हमार बेटउआ लावा रहा सबका हिस्सा तो प्रेम से दे देतू, बांट देइत, सबका हिस्सा दे देइत, तो का का बवाल मचावे लागियो? रहा तो बूढ़ा, हमें ना दियो, नहीं अपने तीनों पतोहन का यहाँ दे दियो। देखत ही अम्मा, देखत ही आयु, अतना कूटी के तब्बो ही नाई बदली। अरे बड़की जीजी, बदले नहीं के नाई है। धनी चाहे बदले, चाहे उखड़ पड़े भतार काटी। ला अम्मा, हमार सबका हिस्सा दे दियो, हम सब आपन लई जाई। तो बहिनी, महाभारत तो होई गवा, प्रसादो खाए ले आई। हाँ? ए अम्मा, चलो हाली घरा में, हम सामान लेके आई थे बाटो। दुलहिन, अरे हे बड़की दुलहिन, मझिला दुलहिन, ए छोटकी दुलहिन, ये कहाँ है रे? अब बूढ़ा का टिया टिया चिल्लाते है, एको मिनट चुप नाय रहती हूँ। अरे दुलहिन, प्यास लाग है रे। प्यास लागे तो का होइगा? एक लोटा पानी नाय पी पौती हो उठ के लइके, हैं? कि लकवा मार दी, हाथे गोड़े में तोहरे जांगर नाय रह गवा, हैं? सुन ना होइगा सब। तो कह डैनिया कि नाय सोचत बाय कि लाओ एक लोटा पानी दे दी, प्यासी हई, उल्टा कहती का तोहरे लकवा मार दी सहाय। ए नानी, तुहिन लायक पनिया दे दिया, तू पी लिया ये तो। अब तुहार पानी नाई, हाँ, चार चूल्हे का आग उलझ देबा बूढ़ा, कि जने से तू सुलंठ जाओ। हाँ नानी, ऐसे बोलबो तू हमरे माई से? ऐसे बोलबो तोहरे माई से, तोहरे माई सहुरवा यही लायक है। हाँ, हाँ, तहार सहुरा बड़ा नीक है, हमरे माई का खराब है। बात बताई, कान खोल के सुन लियो, अगर तुहें इतना ऐंठ के रहे को ना, तो हमरे घर में ना रह पाइबो। अगर हमरे घर में रहे के तो सुतारे रहो, जैसे वह तीनों जनी रहती हैं। ऐसे रहब, हमार केहू कुछ कह ना पाए। ठीक है, जाओ, जब तू पे मन के रहा चाहती हो तो रहो। पाई मार रहा भैया, उ सुधरे ना, ऐसे रहे। यही मारा ओका हम कुछ कहा बंद कइ दिहन है। ठीक है माई, रहा अपने मन के, महूँ इन्हें एकदम से किनारन कइ दियब। का जनी कहाँ चली गई तीनों? ए माई, वही खेतवा मा तीनों जनी घास काटत ही, वही वरिया सब हम आयन हैं। बैठो माई, हम पानी तुहे ताईं लइके आइत है, बहुत से बहुते हुई हैं। आओ बताई भइया, देखो तीनों मिली बेचारिन घरों में टहल करत हईन, खेतियो बारी देखत हईन, गाय गोरू देखत हईन, और ये नानी बना बनावा पावत हईन, खात हईन, तब्बो अठिलाती हईन। तो कही तो जो ई चली जात, ओसे पिंड छूटत हमार। मलकिन, अरे हे मलकिन, ए ले आओ रे कपड़वा हमार, बल्टी उल्टी ले आओ, हम नहाई, बड़ा दियर हुअत है। तू कहाँ आई है? इन्हें नहवाए आन है, तू जा जौन टहल कर तू कराओ, और हम इन्हें नहवा धोवा लेब, इन्हें भरे खान हम, हरदम डोरा डावती हैं हमें मर दे पाई हाँ। अरे जाओ, जाओ, ना तो तोहर कहूँ पौली ओली टेढ़ होइ जाए, हम चलाए लेब नलका। अरे हमार पौली टेढ़ होइ जाए, हाँ? हम नल चलावे ना जाई, हम चलाए लेब, जाओ तू। आओ कही, जब देखो तभी छोटकी जलील करा करथी, हाँ? एकदम से हमार दिमाग खराब होइ जात है। तै रहा दे रे छोटकी, ओका चलावे दे नलका। एका पनिया भरा दियो और तू हमार पिठिया रगड़ दियो तनिका, बहुत मैल लाग है। अरे मोरी मैया रे मैया, कै डाइनिया देखो, हम तो सोचेन कि इनके करीब रहबे, नलकवा चलावे बहाना, और ई डाइनिया बाजी मारि गए। बस बहुत होइ गवा तहार, बहुत रगड़ भरिन के पीठ, हम लाओ नहवाए देबे रगड़ रगड़ के। देखो बड़की जिज्जी, छोटको कतना खुशनसीब है, केहू के एक्को मेहरारू सुख नाहीं मिलत, इन्हें दुई दुई मेहरारू सुख मिलत है। हाँ रे मझली, छोटको तो किस्मत के बहुत तेज है। अब ऐसा कि पका छोटो तहार पटकी ही चौकिया पर। क्या बा डाइनिया, हमार मर्द हुए, हमार सेवा करा फर्ज है, जानी कि नाहीं? हाँ, हाँ, ये बहुत मर्द वाली। अरे तहार मर्द हुए तो का हम दूसर केहू हुए? तो ऐसे चुपाई मार के चली जाओ ना तो झोटा तहार उखाड़ लियब। हमार हाथ गोड़ नाहीं, हम तहार झोटा ना उखाड़ पाइबे। अरे मोरी मैया, एनहन तो अपसम कट मरी जाई। अरे रहाई दियो नानी, दोनों जनी जाओ यहाँ से, हम अकेला नहाए लियब। अरे बड़की जिज्जी, हम सब जानते हैं कि छोटकऊ के बहुत सुखना है जियरा, लेकिन बहुत गाढ़े में बेचारू फंसा है। सही कहा रहे हो रे मझली, का जे छोटकऊ कब्बो ऐसे फुर्सत पइहैं कि नाहीं, बेचारू ऐसे फंसा रही हैं। भैया बहन लोग, आगे का कहानी अगले भाग में है, और सब आपन आपन राय कमेंट में जरूर बतावा करो कि वीडियो कैसा लगा आप सबका।